जब से रहल नान्ही बारी, पिया पपी मांगे मोर गवनवा ना। अरे राम रे, बूढ़ा के देखा, जेठा के रीति रिवाज चला के अब चकरी डोलावत है। केस बैठत नाई बे। हमहू भाग चले घरे तो जमाई से डोलवाई है। इनकर बुढ़ाई में गाना चाहत, गाना गावत है। चली महू घरे ले जमाई से डरवाई है। अरे राम रे, ई चकरिया कैसन बैठत नाई बे, ये मन के नाई है का पुपुलिया। अच्छा, दुलहिनिया के बोलाई, दुलहिनिया बताए। ए पतोहू, पतोहू हो, ए बड़कऊ छोटकऊ, बड़कऊ छोटकऊ। अरे हे दीदी। का भुआ छोटका? बूढ़ा लागत चरबियाए गई है। अरे का भुआ? चक्की काटा खात खात लागत थक गई। का भुआ बताऊ तब न जाना। पुराने जमाने वाला चकरी डोलावत है। तो हम का करी, डोलावे जना, हमका घसई के बट रगड़े के बा। जानत हू, जवन जवन गाना गावत हिन। काऊ गावत रहे? अब तोहे ना बताऊ ना, जाके खुदे सुन ला। अगर कोई लगे जाबू, तू चकरी दरवाई है। तो हम का करे जाए, हम ना जाए। जा मदद कराई दे दीदी। हम ना जाए उनकर लगे हम तो कुछ सीखी ना है, मऊ चलते घूमे टहरे जा। वैसे हम तो नैहर में कुछ सिखाऊ ना आई है। हमरे भाई के हुआँ शादी पड़ा बा, चली जाबे। अगर एक ऐसे ऐसे करत हमरे हाथ में छाला पड़ जाए, अपने भाई कैसे हल्दिया कैसे लगाऊ? अरे जा तू, हम थोड़ू न रगड़े जाब उनकर। ऐसे तो नैहर बियाहो ना पड़ा, जा करवा जा। ठेंगवा करवाइब लाई तू। ए पतोहू, पतोहिया रे, ए पतोहिया छोटकी बड़की, अरे मर गए का कुल मिला घरा में? ओ, छोटकी बड़की। ए अम्मा। का रे, हमरे फरियात नाई बा कि तै कुछ लगाए है? कहत है पैसा दे दे, जात है मार्केट। हे, का लगाए है रे? चश्मा। अरे देखी, हमरे नीक लागत है। ए पतोहिया। अम्मा, तोहे कुकुर दौड़ाए ले, इन तोहे तोका शोभा नाई देता। अरे पतोहिया, बड़ा धोमिल धोमिल देखाता। हट, से बेइज्जती करउबे का हमार चश्मा लगाई चारों ओरी रे? ई जवान लोग खाए, बुढ़ापा लोग के नाई। गउँवा में जाबे ना, सब हँसिहीं। पूजा के पतोहिया पोथा लगाए रही चश्मा। लागत है लल्लन टॉप। अरे तोरे कहे से थोड़ो मान लेबै। हे दुलहिनिया, पहले सुन। हे हम पर्स खरीदे है, द पैसा ले जाई। हमें बात में बतंगड़ जिन बनाऊ, ई बताओ, हम हो चकरी लियाए मांग के, पड़ोसन के बूढ़ा के, ओकरे बिलिया में डालत है ना, उ ऐसे ऐसे डोलतै ना, चल बैठा दे रच के ठोक ठाक के। हाँ, अम्मा, हम ना लगाई पाए। काऊ सीखे हऊ? काऊ सीख के आई हऊ? ना लगाई पाऊ तू? बस मार्केट घूमे। मार्केट हम ना जाए दे भैया, आजकल के जुग जमाना बहुत खराब बा। हमारे भाई के शादी पड़ब, समनिया कहाँ से ले लियाबू? हाँ, नजदिकाए शादी, तब हम सामान लियाई। रहा तू, परसों ये शादी हवाई और तू घर लियाबू झर्री साड़ी 100-200 के। ए बहिनी, हाँ, तोहरे भाई बापे के नाई अमीर हम नाई है कि हम चलब तोहई 10-10 हजार के साड़ी लियावे। जवन हमरे बा उहे पहिन के जाबू दुलहिन। बस 15 हजार दे दे, फिर एको रुपया न मांगब। नहीं, हम पैसा न दे। और जाए को पहले चकरी बैठावा, ई जवन टेंट पेंट भई हौ ना, कुल उतार दा, जा चकरी बैठावा। दाल दरक बाटे। है अम्मा, ओ बड़को जने के भाई के शादी पड़ा, उनका जाए दे रहो। हम जाए दे और हमें 15 हजार रुपये तक अपन साड़ी और कुल ले ले। लेकिन बड़की तोहरे के नहीं है तो नाई करतई, बड़की के नाई कबो हमसे मोह जस्ती बतिया ऐसा। धीरे धीरे बुढ़ात का है ले। अरे धीरे धीरे बुढ़ात बाटई, तू अबई लड़किया लाग हो, लवंडिया भई हो, हाँ? अब इतना हैंडसम है का हुए? जा घरे में भाग, नहीं भाग, उठ। तो पैसा ना देबू? नहीं, पैसा ना दे, मार्केट ना जाइब, जा घरे में जा, जा। हमरे भतार कमाई कुल तू ही रखा, तू एको रुपया देतू नहीं। चलो, भाग यहाँ से, भाग। हट आँखी सामने से हमरे। गजब उलरी हइन हो, इनकर देखा। मार्केट जइहीं। बुढ़ऊ कभऊ गइन मार्केट करे, के जइहीं मार्केट करे। अब गजब पहिन ओढ़ लिहे हइन, बैग टांग लिहिन। अब बतावा, ये नई दुलहिन बलहिन, हम इन्हें अकेले जाए देब मार्केटे? कबहू न जाए देबै। आजकल के कहि के यही जात है मार्केटे, उहाँ अपन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ले घूमत रही। आदमी बूढ़ा बूढ़ा पता ही नाई बा। अब बतावा, हमें पता ही नहीं है, निकर दिन पैसा दत ही मार्केट, ये नहीं हम कहा पूरा करब। घरे में से निकर रोज न गोड़ काट ले कबहू अकेले बिना। एकरे भाई बापे के लगे हमें शिकायत करे के पड़े। अच्छा, बड़कियो बोलाई लेई। ए बड़की, नहीं बड़की से चली उहीं बतियाई लेई, देखी बड़की का कहत है। अरे ओकर चश्मा टूट गया का? अरे।